भैया, पिक्चर तो अबहीं बाकी ही बा, आगे वीडियो बहुत मजेदार बा भैया। लेकिन ए भाई, वीडियो में आगे बढ़े से पहिले जे चैनल पर नवा हुआ तो भाई चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई दिया जा। वीडियो के नीचे भैया ऐसे लाल लाल बटन होए, ललकी बटन का दबाई भैया करिया कर दिया जाए। और ओकरी बाद में भैया घंटी आए तो घंटी के दबाई दे, फिर ऊपर वाली घंटी दबाई दिया जाए भैया। और जो भैया पहले से चैनल सब्सक्राइब किया है तो आप सबका भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो चला भैया वीडियो देखा जा और पूरा देखा तब मजा। बताओ सारे कहाँ रखिस हमार रसगुल्ला, हैं? कहाँ रखिस? अरे छेदी काका, हम तो वहीं भुसवा में लुकवाए देहे रहन एक डेग रसगुल्ला लइ जाए के, पता नहीं कौन सार चुराए लइगा। अरे छोड़ दिया हमार छेदी काका, ना मारा, अरे मोरी माई। सारे तहिन घपला किहे है हमरे रसगुल्ला के साथे। सरऊ तुहका हम रखवाली करे के कहे रहन, अब सारे तुहिन चरकट निखर्या, ए ले सारे। अरे छेदी काका, राम देखा था, गंगा माई कसम, हम नाई जानित हो। सरऊ तू हमारे साथे गद्दारी करबा? सारे। ओ, अरे छेदी काका, ठेंगनिया हटावा मुँहमा से, ओ। अरे छेदी काका के फुरई कहत हई हो, हम नाई चोराए है तोहार रसगुल्ला वसगुल्ला। अरे हम ऐसे मीठा सीठा नाई खाइत। अरे तो का होई सारे रसगुल्लवा, हैं? अरे भुसवा मा से कौन लइ जाई? तो उ कहाँ गायब होइगा सारे? पाताल मा चला गा सारे कि सरग मा चला गा? अरे छेदी काका, हम तो वहीं रखावत रहन बस 2 मिनट की ताईं, मुत्ती लाग गे तो का चला गएन मूते। जब आएन देखेन तो देखत हई सार डगई हुआँ गायब होइगा भुसवा मा से। अरे सारे कौन डकैत आइगा है रे? 2 मिनट के अंदर सारे डगई गायब कइ दीन सारे। राम हो भैया, अरे राम हो, हगत हगत तो हमार गति होइ जात बा। अरे भैया पूछा ना, काली जब से छेदिया खिया से तेरही के नेवता खाए क आयन, तब से पेट भाई झरा झर एकदम झरे जात बा सार। एक्कौ मिनट की ताईं भाई बैठ नहीं पावत हई, आराम नहीं के पावत हई। अरे भाई ले झाड़े, ले झाड़े। अरे भैया हगत हगत तो हमार हालत खराब होइ गया आज तो। सार पता नहीं छेदिया कस खाना बनवाए रहा, पता नहीं सार वहीं जुलाब के गोली वोली तो नहीं मिलवाए देहे रहा। सार उ बुढ़वा बहुत खुरापाती बा। अरे सार जमाल घोटा मिलाए सार खाना हमें खवाई दिहिस का? अरे राम हो। अरे चुलबुल के पप्पा, अरे नून तेल खतम होइ गवा, ले आवा तो। दत्त तोरी नूने तेल, हम हियाँ हगई जात हई तो इनकी ताईं नून तेल लेके आऊ। ये बोतल वोतल लेके कहाँ जाता है? जात हई तीरथ करे मोटकऊ, चलबू? हाँ, हाँ, तीरथ करे हमहू चलब, चला, चला, हमहू के ले चला। धत तोरी मेहरारू, यहाँ जात हई हगे, तो इनका तीरथ के परी बा। अरे हगे जात हा तो घर में लेटरिन बाथरूम में हमन हग पावत हा, बहिरे कहाँ जाता गंदगी फैलावे? मोदी और योगी के जो पता चली गया ना तुम्हें कि बहिरे हगा था तुम, तो तुमका जेल हो जाए, जेल। अब मोदी आवे चाहे योगी आवे, हमरे लाग बे हगास, अब हम ना रोक पाऊ। अरे तो लेटरिन में हग लिया, बहिरे जाए कौन जरूरत बा? अरे मोटकऊ, इतना रुपया लगवा के लेटरिन बनवाए ही, तू कहत या हगी वहाँ जाई, गंदगी फैलाई, गंधवाई। अरे महाराज, लेटरिन बनवाए हैं तो हगे मूते का, कि वहाँ पूजा पाठ कराए के ताई? बड़ा चला है, पैसा लगवा के बनवाए हैं, ध्यान से जाए वहीं मोहल्ले सोया। कितना गंधात बा, छी, छी। अरे मटकी, कौनो दवाई हो तो बताओ रे। अरे बहुत हालत खराब होइ गई बा। अब हम डॉक्टराइन थोड़ा होई कि तुमका दवाई बताओ। जाते ना हो चौराहा पर से डॉक्टर से दवाई ववाई ले आवा। अरे तू जितना जल्दी हो जाए डॉक्टर से दवाई ववाई लेके आवा, नाहीं तो बाद बाद ही पूरे गाँव गंधवाई देबा। अरे चुलबुला के माई, गैसियो बहुत बनत बा। करे नेवतवा तो तोन्हनो खाए रहा, तोन्हन का कुछ नाहीं भवा, खाली हमरे पेटवा झरत बा। हाँ, थोड़ी कमाई खाए होत्या, जब जानत रहा कि लीवर कमजोर है तोहार। लीवर इतना जल्दी थोड़ो खराब हो जाए रे हमार। अरे पहिले इतना नेवता खात रहन, पाँच पाँच पूड़ी एक्कै कौर मा लीद लेत रहन। ऊँचे ऊँचे पहिले हम नहीं करत रहन। अब एक दिन मा एक जगह ही नहीं, चार पाँच जगह ही नेवता खात रहन। अब तो कुछ नहीं भवा, लीवर तो पूरा हैंडल कर लेत रहा, अब कैसे कमजोर भई रे? कहाँ हमरे लिबरवा मा कोरोना तो नहीं होइगा रे मटकी? अच्छा जाते तू हियाँ से, नहीं तोहर पाद सूंघत सूंघत हमहू गैस के बीमारी हुई जाए। जा भागा, के आवा। जीजा, जीजा। अरे भाग बहिनी वारिया से, नाही तोर जीजा जवन जवन मिसाइल और गैस बम छोड़त है, उड़िन जाबी तै। अरे राम हो, गैस बम के। का कहती है दीदी? अरे माई हो, अरे बचावा दीदी। हाँ, तो अब बतावा सढ़वाइन, का कहत रहे हो? सढ़वाइन? अरे, कहाँ गई हो? का भा रे मटकी, के उड़ी गा? अरे, तू अपन पाद थोड़ी देर रोक ना पाया। अब पाद के रोक पाए मटकऊ? अच्छा, तो हमरे पदवा से शर्माए सढ़वाइन भाग गई का? शर्मा के नहीं भाग गए हमार बहिनी, तोहरे पदवा से उड़ी गया हुआ, वहाँ जाके वही पदवा फटक गई। अरे हमारी बहिनी, कैसे उतारी तई का? कहो भैया, इतना तेज प्रेशर रहा हो, पादेन सढ़वाइन उड़ गई। अरे भाई, अब हियाँ से भागी चली, पन्नी वन्नी में कहूँ। अरे भाई, हियाँ पादा वादा तब पता लागे घरो दुआर उड़ी जाए, मेहररुआ उड़ी जाए, तब तो भाई बहुत गड़बड़ हो जाए। अरे यार, चली भाई पन्नी वाली। अरे चुलबुला क माई, हम जात है कुल्ला करे रे। अब जब तक हग के आवत है, तब तक उतार सढ़वाइन का पेड़े पर से। चली यहीं तलवा के तिरवा यार, हाग लेई। अरे यार, ई मटर पनीर के खुशबू कहाँ से आवत बा? आ हियाँ गड़इहा तिरवा कवन मटर पनीर बनावत बा हो, बहुत बढ़िया महकत बा। त सार सुखी ललवा यहीं हगत बा। कबे सारे सुखिया, सारे पनीर, पनीर एकदम गंधुआए है। कलिहाँ सारे तरई हम पनीरे पनीर खाए रहे का? अरे नाही बनवारी भैया। अच्छा, ई बता सुखी ललवा, तोरो पेटवा झरत बाबे का? गैस वैस तोरो बनी बा का? अरे नाही बनवारी भैया, गैस फैस नहीं बनी बा, पेट फेट हमार ना झरत है। तब सारे का हियाँ पन्निया में लुकाए हगत हा, भर्र भर्र सारे गैस छोड़त हा। अब सारे मुँहा ते कैसे टेढ़ के है बे? हैं? मुँहा में सारे कोनो मारे बा का तैका? मेहररुआ इतना हुम के बात है का? अरे बनवारी भैया, मेहरारुआ नहीं मारे बा, ओ छेदी काका बहुत मारिन आज हमें। छेदी काका मारी? ओ बुढ़ावा तहिका मारिस बे? सारे तोनहन तो जिगरी दोस्त हुआ। बुढ़ावा कहत रहा तही तो ओके वफादार आदमी होए, तब का है सारे तहिका मारिस? अरे बनवारी भैया, कलिहाँ राजू तेरही हम जवन वहीं रसगुल्ला बनवाए रहे छेदी काका, तो हमें देहे रहे जिम्मेदारी रखावे। अरे तू आए ना रहे देखे एक दाएं, तो वहीं हम रखावत रहे। ओकरे बदिये में जब तू चला गया तो थोड़ी देर बाद छेदी काका फोन करिन, कहने एक डग ले जाए कोई भूसा में लुकवाए दिया। हाँ तो? अरे तब का भैया, भूसा में ले जाए रखे रहने एक डग लुकवाए के, और फिर हमरे लाग के मुत्ती चला गए मूते, और फिर जैसे आयन भाई थोड़ी के देर में देखत है सार डगई नहीं है, डगई गायब है। एक डग पूरा फुल रसगुल्ला रहा भैया बनवारी, पता नहीं सार कवन डकैत चोर लइके भाग गवा। आ सुबेरे छेदी काका हमें पकड़िन, आ हमें मारे पीटे लागे, कहिन कहाँ रखे हा? आ हम कहन वहीं रखे रहन, का पता नहीं कौन लई चला गा। अबे मीठी चीज है रसगुल्ला, चींटी ऊँटी खाए लेहे होइहैं। अरे बनवारी भैया, तुहूँ जवन बात करता हा, रसगुल्ला खाए लेइहैं, उतना एक डग थोरो खाए पइहैं, और डगा का होइगा? चींटी एक डगा थोरो लइके भाग जइहैं। हाँ, सारे हमें कौन पता, रसगुल्ला फसगुल्ला हम खाबे नाहीं करित। एक पीस लेहे रहन, वहाँ हमें नाहीं निकला, आधा खाए रहन, आधा वहीं पता नहीं छोड़ दे रहन। दो चार ठी पूड़ी खाए रहन, वह सार जान ले बेकार है गवा, सार पेट झरे लाग हा जब वैसे। जितना नेवता नहीं खाएन सार, उतना तो हम हागी दिहन। जात जात भैया वीडियो के लाइक कर दे जा और शेयर कर दे जा भैया। और जे चैनल पर भैया नवा हुआ तो चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई ले जा। ऐसे मस्त मस्त वीडियो आप सबका देखे के मिले तोने।